अरे यार, ओकरे लाए कैसे जाई? ओकरे बपऊ साथे आए यार। अब कौनो दिमाग रही। रुका, बिलार के आवाज निकारी, का पता मुड़ के हमरे कहीं देखबई करे, तब बोलाई लेबई। म्याऊ, म्याऊ। अरे बिटिया, मशीनिया में बिलार बंद करे है का? नहीं बाबू, बिलार तो नहीं बंद करे रहे। लागत है धुनका के अंदर से चली गई है। हाँ। ठीक है, उचारा, उचारा। अरे यार, बिलारी क आवाज निकारे, एका नहीं सुनान, एकरे बाप के सुनाई गया। लगा रे बहिरे ही बा का हमका। रुका, अब के बिलारी का ना ढेला मारी, तो का पता ढेला ओकरे सधई, देखबई करे मुड़ के। अबहिन मारा बे पड़ा, कहीं धाने में गिर जाबू। कहो बाबू, काहे गरमात है? ढेला काहे मारा दिया? हम कहाँ ढेला मारे हैं? तू ना मारू ढेला? लगता है मड़ई पर से गिरा। निरावा, निरावा, धान निरावा। अरे यार, मारे ओका लग गवा, ओकरे बाबू के, और दुनो आपस में कबाहत के शांत होइए। अब ये सधाई कुही मारत ही। अरे बाबू, का तू हमका ढेला मारता है? हम तोका कहाँ ढेला मारत है? हम तो देखा था धान निरावत है ना। अरे यार, हमका दोनों जने ढेला मारे। के रुका, देखी तो अगली बगली। अरे सार, अच्छा ई है का? रुक जा, जाई बस। बिटिया, जा तो तनिक पानी पी के आवत है। ठीक है, जा। हाँ, जात है, रुका रहा, तू आवत है। अरे यार, अब तो काम होइ गया, ओकर बपवा का पानी पिए, अब हम जात ही ओकरे लाए। हाँ, हाँ, जा, चला जा, जा। अरे यार चाचा, तू ये कैसे? तई का ये करता बे? अरे यार चाचा, मारे पानी लगावे जाना था ना, धान झुरात है भाई। पानी लगावे आज आए, हमरे बिटिया के ताका, ढेला मारता ससुर तू। ताका नहीं है चाचा, ओकर ढेला मार के मोको बोलावत है, मोसे मोहब्बत करी थी। सार में तो हमार बिटिया आज तक चार दीवारी टाकी नहीं है, ना कहूँ बहरे गई है अकेले, तब कैसे तोरे जैसे कलिया कलूटा से वो मोहब्बत करी? देखा चाचा, वो मोहब्बत करत चाहे उससे पूछ ले बोलाई के। अरे नहीं तो आज के बाद दिखाए न ते मशीन निकलाए। देखा चाचा, ज्यादा वो मूड ना खराब करा। हम जब कहते होते मोहब्बत करी, तू हमसे मोहब्बत करा था, तब तू काहे मारता है यार? आज तक हमार बिटिया कोनो बात छुपाए नहीं है। ओकर बाद एक लड़कियों को पुलिया में नंबर देत रहा ना, ओकर नहीं लेस हमसे यार तुरंते बताए से, तोर बात कैसे छुपाए ले जेबे उ? उ जौन पुलिया वाला रहा ना लौडौना, हम ही रहे यार काका। ओकरे आगे पीछे 4 दिन लकलकाने मानी गए। ससुर नहीं तो हम माने नहीं सकी तो सी बात करता है, तहीं सारे को परेशान करत होबे। देखा चाचा, दोबारा हाथ ना छोड़ा, नहीं तो हम भूल जा तू हमार होए वाला ससुर हट्या। कौन ससुर बे? यार चाचा, ससुर तो हइये हट्या, तहा बिटिया हमसे मोहब्बत करा था। कौन मोहब्बत? ओकरे बाद ते चल भाई घरे पहुँचते तोरे बाप से शिकायत करे, ओकरे बाद सरपंच ही बोला के पंचायत इकट्ठा कर, पंचायत जौन करा, कहीं ले डरात है का? ये हम ओसे मोहब्बत करे, तू हमरे न कहीं बोली, तोरे कहीं थोड़ी बोली। भाग, भाग सारे, नहीं तो लेके आवत है तोरे बाप के हम। हाँ, लिया ही कावा। और पंचायत में आ जाता हूँ। हाँ, हाँ, हमहू पंचायत में आऊ, बुलावे के जेका बुलाए ले, नेता विधायक डरात है का? कोनो नेता विधायक के ना बुलाऊ, गाँव में नहीं पंचायत में बुलाऊ। और तोरे दोनों बाप बेटवा के दोनों बेइज्जती होई पूरे भरे समाज में। देखा यार पलटू, हम पंचायत बैठाए है, तू आवा बस हुआँ अपने बेटवा के लेके। का बे यार, काहे पंचायत बोल रहे यार? हमार बेटवा का करे है? देखा पलटू, ई न पूछे ता लौंडा करे का है, ता लौंडा बहुत कुछ करे है। अरे हमार लौंडा का करे है यार, का ता लड़की लेके भाग गया का? हमार लड़की लेके भागा नहीं, हमरे लड़की के पीछे आगे पीछे लोग रात रहा ना। ऐसे हमार बेटवा कह नहीं सकते यार, झूठ बोलता है। अब हमरे आँखी देखा तू बतलाता है, मशीनी पे आ ढेला मारता ना, ओकर बाद हम ओका कहे तो हमसे आरपीजी कवा। हमार लौंडा कहाँ है? चलो उसे पूछावा। पूछा पूछाओ ना, पंचायत बटोरे, दोनों बाप बेटवा आवा पंचायत में। तू चला, हम गेट बंद करके आवत है, जा। हाँ, आवा। हाँ, चला। सरपंच जी, हम जानी तू लड़का ऐसा कही नहीं सकते, उनका बिटिया छेड़ी नहीं सकत। काहे नहीं छेड़ सकत यार? उ लड़की को हमको खुदई न बतावत रहन कि छेड़े बा, उ खुदई न मेहरा बाटे, हमको पता है। अरे तोहका का पता है, लड़का इतना सीधा है ना, कौन लड़की तड़बे नहीं करता है। सीधा ना है, बताओ, बलुआट है सब। बहुत सीधा लड़का है यार सरपंच जी। नहीं है। सरपंच छेड़े तू होई, हमको अच्छा, पता है। तू चुप रहा कि हम चला जाए, तू ही सब सरपंच बन जाए। नहीं, बैठा, बैठा, बैठा। दोनों पक्ष के आवे त हम समझौता करवावत है, के छेड़े है, के नहीं छेड़े, के बज छिनरा है, के नहीं छिनरा है, हम समझत है। हाँ, पर आवे त समझौता करवाई देबे। पर लड़का कुछ नहीं करे है यार। लड़का नहीं कुछ करे ना, लड़की कुछ नहीं करे, पहले आवे देबे तबे समझौता होई, तू से आपस में लड़ ला, हम जाई फिर। नहीं, नहीं, बैठा, आवे दा। हाँ, तू सबे आ गया, अब हमका बतावा दोनों जने कैसे तहार से मैटर भा है। पहले कहा थी पंचायत इन बुलाया, नहीं से पूछा, ठीक है ना? हाँ, बुढ़ऊ पंचायत तू ही बुलाया, मैटर कैसे भा है? देखा सरपंच जी, हम घुमा फिरा के बात न बताओ, हम मशीनी वाले अपने खेते में, हम हमार बिटिया में घास निरावत रहे, और बाद ही पीछे मशीनी से ढेला मारत रहा ना, और बाद जब ऐसे पूछे के का करता, कहे तोरे बिटिया के देखा ही आए, तोरे बिटिया के बोलावत रहे हम, और बाद जब हम कहे कि जब भाग जाइए से, ओकर बाद हमका मारे से हमसे देखा सरपंच जी, ये ना हमका फर्जी फंसावत है, हम केवल गए रहे पानी पूछे। अब ये झूठा कहते हैं बिटिया से इनके मोहब्बत करी थी, और इनके बिटिया हमका खुदे चाहत, हम ओका नहीं चाहे। चुप बे, झूठ बोलत आता है, अपना खुदे ही छेड़ के बतावत है, हमका खुदे ही चाहता, इनका बतावा कलूटा सता, इनका ऊ चाही कि ये नौका चाहिए? नहीं, ऐसी बात नहीं है, लड़कियां में थोड़ा बहुत क्वालिटी है, लेकिन लेकिन क्वालिटी कुल नहीं है, मेहरा है। मेहरा, छिनरा मेहरा चाहे जौन हो, हमसे ऐसी ना मतलब, लड़कियों की गलती होई कुछ। नहीं सरपंच, सरपंच लड़किया बहुत अच्छा है, समझ ला। एक बार एक हम लेकर ऑर्केस्ट्रा गए रहे। हाँ। ये ऑर्केस्ट्रा में जितनी लड़की है, लड़की तरफ ना देखा था ना, जहाँ पंडित जी अपन कथा बता रहे, वहीं जाके सुनत रहा ना। इतना सीधा लड़का है। झूठ बोलता है यार। हम मान ही नहीं सकी। जाना सरपंच, तू हमका ना बताओ के सही है के गलत, जैसे ही है, ऐसे बापू आए लखैरा। हमका ना बोला यार, बताते ही हम। हर बेटा को बोल सकते, लेकिन हमका नहीं बोल सकते, बताते ही हम। अरे यार, तो बेटा ऊपर से गलती करे, ऊपर से ऊपर टेटाता हुआ, चुपे चाप खड़ा रहा। ए, ए, झगड़ा छोड़। देखा था, ओकरे बिटिया के छेड़े हैं और ऊपर से मरता हुआ है ओका। देखा सरपंच जी, हम कहत रहे ना, दोनों बाप बेटवा नीचे हैं। नीच तो है, तो जान गई पक्का लखैरा होई। जब और का? पंचायत में रहते हुए झगड़ा करता है, तुम पक्का तोरे बिटिया के देखत रहा होई। हाँ सरपंच जी, अब तू फैसला करावा बस। आई जो नहीं बताया कि पंडित लगे जाए पूजा सुनत रहा होई, पूजा ही ना सुनत रहा, बैठ के ऑर्केस्ट्रा नोट उड़ावत रहा होई। बिल्कुल सही कहा था। बिल्कुल सही बात है। सरपंच जी, सरपंच जी, केहू के बेटवा के सामने बाप के बेइज्जती होई, ओका उल्टा सीधा बोलिए, वही तो। बेटवा गरमाई ना। सरपंच जी, तो इनका भाई कलर युवा भी भाई मारू दे। और ये बात यह है, देश का हम घुमाऊ फिराऊ ना, हम गवा रहे, काहे कि हम इनके बिटिया मोहब्बत करी, न विश्वास हो, इनके बिटिया बुला के पूछ लिया। सरपंच जी, एक कलुटवा से हमार बिटिया प्यार नहीं करत, हम बुलाए के पुछवाए देबे। हाँ, हाँ, बुलावा भाई, खुदे बताई दे यू। हाँ, रुक जा, बुलाए के आवत है। हाँ, बुलाई के आवत जा। देखा सरपंच जी, हम तोका पहले कहते हैं लड़के लखैरा है, लेकिन तू मानत नहीं रहे हमार बात। अरे, इनहू बहुत सफाई देत रहे। अब लेकिन हम तोहार बात मान गए, लड़की वाले तरफ सही है, लड़का बहुत बड़ा लखैरा है। जब बतावल ये ओकरे बाप के मारे लगे, पंचायत कोनो इज्जत नहीं। सरपंच जी, लड़का एकदम गलत है। कहानी लड़की मोहब्बत करती हुई तो। तोका कैसे पता चला है? कहानी लड़की में बोलाए हुए, ओके मिले उले, अरे मोहब्बत के बताओ, लड़का के मोहब्बत करते रहे यार। अरे मोहब्बत करते रहे तो का ढेला से मार के मोहब्बत कीन जाता? जाए पगली ओकर बाप के सामने मिले तो जानी मोहब्बत करते रहे। अब लड़का डरात रहो, अब लड़की आई तो पता लगी का बात रही है। हाँ तो लड़की है, पता लगी, तू शांत बैठा रहा, हमका लगा तहारो कुछ ओम्मा मेल व्यवहार है। अरे नहीं, कुछ नहीं है प्रधान जी। ला सरपंच जी, हमार बिटिया आए गई है, पूछ लो उसी तू। सरपंच जी, लड़की आई के पूछा का बात रही है। का बिटिया, तू बतावा, ई लड़का से प्यार करत हूँ? ते पलटू के बेटवा से बात करत रहे का? हाँ बाबू। जोन अच्छा खराब करे, करे, हाँ, पंचायत में इकट्ठा करे है, ओकरे बाद जाए के बाद ओका कही थे हम नहीं जानी। अगर ते ओकरे मुंह सामने बोले कि पंचायत के सामने कि ओका हम जानी तो ओका काट के बहाई देबे। ठीक है बाबू, जैसे कहा वैसे बोलो। हाँ चल ठीक है, चल। ठीक है। देखा सरपंच जी, हम ऐसे मोहब्बत वोहब्बत ना करे, हम चिन्हबे ना करे। ए बिटिया, जौन बात है साफ साफ बताओ, बात बताओ, हम ना बताते हैं, हमरे बेटा को इज्जत सवाल यह है। तू पलटू चुप रहा यार, हमारे बिटिया सही सही बोलत है। झूठ बोल दिया यार। अरे यार, तू चुप रहा यार, हम बात करते हैं ना। यार, तू जौन हमसे बतियाते, वो सब का रहा ना? हम तो चिन्हबे ना के, तोसे कहाँ बात करबे हम? भाग यार, नहीं तो तू बिटिया जा घरे। सरपंच जी देख ले, तब झूठ बोलती है इनके बिटिया। चल चुप, तोर कब्बे से देखे बक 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 लगाया, कहा था कि हम लड़की के नहीं देखत रहे, लड़की हमका देखे, तोका लड़की पसंद करते, लड़की तोरे मुँह पे थूक के चली गई। कहा दिया तोका नहीं देखी, न तोसी बतियाई थी। अरे यार सरपंच, नहीं गए को कुछ बोल के आई है, इनके दबाव में कुछ नहीं बोले, नहीं तो वो हम ही नहीं बोले। इस सरपंच यहाँ बैठा है, केहू केहू दबाव नहीं बोले, हम सामने देखा था, कुछ कहबो नहीं, न ओका हाथ लगाए, न ओकर कुछ काने में फुसफुसाए, तो कैसे दबाव में बोले? तू कैसे बता सकत दबाव में बोले? अब इन्हीं से पूछा, इन्हीं लिया का है का? का बुढ़वा, तो लड़की के दबाव में तो नहीं बोलवाया है? सरपंच जी, हम पहले कहत रहे, हमार बिटिया बहुत सीधी है, कुछ न कहे, ये कहे होई। हाँ, दा, तू सही बात कहता, लड़का गलत है ना भाई। लड़का गलत। लड़की गलत यह है। लड़की गलत यह है। काहे लड़की गलत यह है? अरे लड़की गलत यह है। लड़का गलत है, लड़का। चला तारे बात माने, लड़का ही गलत है। हमार बात ना माने, लड़का गलत है, गलत है। चला दादा, तू का चाहता है, बतावा। लड़का के हम सोचत ही कि एका गाँव से बाहर निकाल दी, ना हियाँ रही, ना ई सब काम होई, ना केहू बहिन बिटिया छेड़ी। और का? हाँ, एका गाँव से बाहर कह देबे, करे मुँह में काला, ना ही गाँव से बाहर हो जाए, काला करके उनके ना पता। ई लड़का आज से गाँव दिखाए ना चाहिए, गाँव दिखाए के फांसी की सजा है। बिल्कुल। बिल्कुल। सरपंच जी, ऐसे कैसे हमार लड़के निकल जाए? हमार काम तू आज करबा का यार? देखा चाचा, हम तहार मजबूरी समझत ही, लड़के तहार चला जाए, तहार घरे काम धंधा के करी, लेकिन यह बात ये ना, केहू बहिन बिटिया ना देखे जाए के, ना ढेला मारे, तब एका काहे गाँव से बाहरे करी? ना करब गाँव से बाहरे, लेकिन अब एक बात यह है कि कहूँ बाहरे टहरत ना देखी, ना मेला वाला हमका दिखाई। ऐसे कैसे रही गाँव में सरपंच? आज हमरे बिटिया के छेड़ा, कल तोरे बिटिया के छेड़ दी तो? जानते बुढ़ऊ, तू सही कहा था, तोहरे बिटिया के छेड़ा, कल हमरे बिटिया के छेड़ दी, तो हम का करब? अब इनका ही खातिर गाँव से बाहरे ना निकाला थी, इनकर बाप बहुत ज्यादा कष्ट में आज, इनकर मेहरारू मर गई है, के काम करी इनकर घरे, तू ही बतावा। ये खातिर रह देता ही नहीं। वही तो, जाए दे लड़किया रे। लड़किया अब गलती ना होई, थोड़ा बहुत समझे चाहिए। बिटिया तहार सियान भैया, तो का घरे में रखा ना, का जरूरत है खेते में लिया जाए, खेते में ना लिया जाए। सरपंच जी, हमका मंजूर है, मुला का कह दे, हमरे मशीनी के अगली बली दिखाई ना, ना एक रुपया 376 लगवा के जेल भेज दे भाई। और सरपंच जी, इनका कह दे कि यह बार के बार बार हमका ना फंसाइए, ठीक है नहीं? तोका ना फंसाई, लेकिन तोका मशीनी से पानी लेगो तो हमारे मशीनी ले, लेकिन एकरे मशीनी बगली ना। ठीक है सरपंच जी, ठीक है। हाँ, यह ना कि हमारे मशीनी से पानी ले तो हमारे बिटिया छेड़े लगा। अरे नहीं सरपंच जी, हम पनिये ना लगाए, बाबू हमारे सब कुछ करे जी, ठीक है? बाबू तू आया, ठीक? ठीक। ठीक है, ठीक है। ठीक है सरपंच जी, समझौता सब हो गया, जाते जाते हैं हम लोग, ठीक है? तो आज पंचायत बहुत अच्छी भई, यही समझ ले। दोनों पक्ष के नुकसान नहीं भा। हाँ, ठीक है, सब चला जाए, चलो जाए, चलो जाए, चला। चला, चला।